यार। हाँ साहेब। जौन मारे बा ना, हाँ। ओकरे खिलाफ चप्पल मिला बा। चप्पल हमका दे दो, सिया के पहिनब। का रे, ते गब्बर के खिलाफ कंप्लेन लिखउबी? कौन गब्बर? हमार नाम है गब्बर। हमार नाम सुनते सबके पेशाब निकरि जात, जाने? अरे मार देब ना, मर जाबे। गब्बर होबा अपने घरे के, एक कंता मार, मुँहे माटी लई लेबा। गब्बर के माटी खवउबी ते, गब्बर सबका माटी में मिलाइ देत हन। सारे हमसे जबान लड़ावत है। 50 मर्डर होइ गया अब की। हमसे जबान लड़ाया ना कभू। गब्बर जय मर्डर करत हन, तय हथियार फेंकत हन। अरे, हमरे दोस्तों तो मर्डर होइ गया। लावा सीआईडी के लगे फोन लगाए दी। हेलो, हाँ सीआईडी, देखा हमरे दोस्तों का मर्डर होइ गया है यहाँ। कहाँ आवे का है? या ऐसे सीधा रोड पकड़ चला आवा, हुई कि घर बा, हुई हल जाए, देखा ही बा। हाँ, हल्दी से आवा। कहो, घरा तो यहीं बाटे। हाँ साहेब, या बा। लेकिन मर्डर कहाँ पर हुआ है? चला देखी जाए। चलो। अरे साहेब, आ गया? हाँ, आई तो गए। तोहन फोनवा कर रहा है? हाँ, हम ही फोनवा कर रहे हैं। हाँ, तो फिर अब तू हियाँ से जा, अभी सीआईडी के काम आ, जा हियाँ से। जाते साहेब। का साहेब, का गाना निकारे, का मर्डर करबा का? अरे यार, एक मर्डर तो पहिले से भवा बाटे, का करे अब मरबे एका हम। अच्छा, सेफ्टी कीजिए। हाँ, हाँ, चेक करा, चेक करा। का साहेब, कुत्ता होइ गया का जौन सूंघता? अरे यार, कुत्ता ना होइ गया ही, चेक करता ही। मान ला भाई, सांस ओस बची हो तो लई चलिए का कतो। हाँ साहेब, अस्पताल। अस्पताल में का लई चलबे आप? कहो, एका तो तलवार से मारे यहाँ। का साहब, तलवार से मारे यहाँ? का यार, सलवार से ना कहत ही, तलवार से कहत ही, तू एकदम पगले हा। एक काम करो, एकर लाश ऐसे रह दे, चला पहले जांच पड़ताल करो। चलो जल्दी। चलो। का साहब, जौन मारे बाटे, ओकरे खिलाफ एको सबूत ना मिलता है। हाँ यार, हमका लागत जौन मर्डर करे बा, वो बहुत तगड़ा रहन आदमी। हाँ साहब। चला पहिले खोज तो करबा पहिले बढ़िया से। यार। हाँ साहब। जौन मारे बा ना, हाँ। ओकरे खिलाफ चप्पल मिला बा। चप्पल हमका दे दो, सिया के पहिनब। अरे यार, तू जौन आदमी है, एका सिया के पहिनबे? हाँ। जो व्यक्ति मारा है, हाँ। ओका ना, ऐसे पकड़े का है। अच्छा, पकड़ लेबा ऐसे? हाँ। कैसे? अरे, यही में देखा, ई चप्पल उप्पल छोड़ के भाग बा ना। चला, पहले का पकड़ी गया, चला। चला। और कुछ मिले रास्ता में, चला। साहब, या सलवरिया मिल गई। सलवरिया ना आटा यार, तलवरिया आटा है, जौने ला मारे यहाँ। अच्छा, हाँ, जेथा ला मारे हमारे। हाँ, आवा, चला, और कतो हेरी जाए। चला। साहेब, इतना देर मेहरारू को ना हेरी, तोहरे साथ जौन हेरत ही। अरे यार, सीआईडी में का करे भर्ती भया है? हेरबे ना? हेरे के पड़े। कातिल हेरे के पड़े। चला पहले हेरी जाए। चला। का साहेब, कातिल के हेरत हेरत गब्बर के इलाका में पहुँच गए। गब्बर के इलाका में? अउ का, देखात ना है जंगल है जंगल। हाँ यार, चारों तरफ जंगल जंगल देखात बाटे, लेकिन सीआईडी कबो हार ना मानत जब तक कातिल का पकड़ ना लेत। हाँ साहब, सही कहत है। देखत तो हा, तलवार मिल गए, चप्पल मिल गए। ये चप्पलवा दे दे। का यार, चप्पलवा का करबा, पहले चला हेरी ओका। चल जल्दी। यार, कहाँ पर गया होगा मार के साला? साहब, कुछ सबूतो हियाँ ना मिलता है। समझ में नहीं आ रहा है, कौनो सबूतो ना मिलता है। आवा चली बाहरी देखा जाए। चला साहब। कस गब्बर भाई, बहुत उदास बैठा है? आज एक जने के मर्डर कइ दे यार, 50 मर्डर होइ गया। सोचत हई कौनो पुलिस उलिस न पकड़ ले, छोड़उबे कि ना हमका? अरे यार, काहे न छोड़ाउब, तोहरे लिए जान हाजिर है। ये बताओ फिर कहाँ गए रहे मारे आज? वही वरिये घर है, वहीं कतहूँ बैठा रहन। हाँ, शमशान घटवा में बैठा रहन, वहीं मार दे सारे। कोई रहन वैसे? एक मिली रहन, कंप्लेन लिखावत रहन मार। हाँ, अर्पितवा सार। बहुत सही करे, मार दे साले का। गा रहन हमरे थाना में कंप्लेन लिखावे हमार। हम एका जान ल्या, अगर केहू नाव लिखा दी तो ओकर छोड़े ना, तुरंत मार दे साले का। तुरंत गए बाल डाए उनका की। छोड़ावे की जिम्मेदारी हमारे पूरी है। अगर जेल में चला गए ना छोड़ाया, तुम जान ले है। छोड़ाउब यार, साथे रही तोरे छोड़ाउब ना। ठीक बा। 50 मर्डर करे है, अबे ना बनाता है। हाँ। 100 मर्डर करा, धमाका होए, थोड़ा पार्टी सार्टी होए। और का, 100 मर्डर पूरा होए के बाद ना, तो एकदम केक वेक कटवाउब, तू खाया बढ़िया। और का, जे ना बोलत रहे ना, उ साले के मार डाला, साले का। हाँ, अबकी जे हमरे खिलाफ कंप्लेन लिखाई। जान ले, गांव भरे में गब्बर के नाम चले के चाही। और का, गांव भरे में हमार खौफ ही है, जहाँ जहाँ हमार नाम ले लेबे ना, पेशाब कई देते हैं सब। हाँ, ये तो बात है ही है भाई। और का? फिर चली हम? फिर चला। चलत है। टेंशन में वैसे वही है। साहब, निकाल द्या। कहाँ ओहमा फंस गया यार, एकदम पगले है का तू? पहले निखरता पगला पगला करे, निखरा। का यार, मारा गोड़वो, गोड़वो तोड़ डाया। बहुत जोर लागा। ससुरे, ये सीआईडी में भर्ती भया है। तो साथे कबो ना उबब। हमारे साथे ना उब्या? ना उबे। जा फिर तनख्वाहो ना मिली एक्को। अउबे, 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 अउबे। हाँ, तो का के पेड़ वेड़ में फंस जाता है? का करे, तू अगुआ अगुआ चलत रहा, जगह ही ना मिली, घुस जाए। जानता है गब्बर के इलाका है ना, कुल जाल वाल बिछाए हैं ना। हाँ, साहब, पकड़ ली होता। हाँ, तो वही मारता हो। चला जल्दी। पेड़ में फंस जाता, चला सीधा पकड़ा गब्बर का बस। कौन रे गब्बर के पीछे सवार करता है? पहले ते खड़ा हो, खड़ा हो। कहाँ गब्बर है ते? जंगले का है। जंगले का है? और का? पहले हमका ई बताओ, ये गांव में एक ठी मर्डर होइ गया बा। तो ओसे हमसे कौन लेना देना बा? काहे, तू गांव ना रहता? हम जंगले में रहित, गांव ना रहित। जंगले में रहता है? और का? जंगले में बैठा है? हाँ। ई बताओ, ओका मर्डर के करे बा? ओका हम जानित के करे बा? काहे? ओके तहा काम है, तू जाना। हमका जानता के ही? पता ना के है तू। CID officer. तबे तू जचिए करता हमसे। सीआईडी से रोबात है? और का? अब उतार के जूता, इतना जूता मारब ना, गाल लाल होइ गए भाई। तू गब्बर से रोबात है? इनका बतावा के ही हम? सीआईडी हन, बहुत मारत हन, चड्डी गील होइ जात है। अबे हमका बताएन सीआईडी हन, तू न बताना, अबे तोका एक्के थाप में अबे लोढ़ाई देब। बहुत मारत है साहब, रोक ले। हाँ, रोकत तो ही। हाँ। पहले बताओ, तू जंगल में काहे चप्पल ना पहने है? हमार चप्पल कल टूट गया रहा, नहीं दौड़त रहे। चप्पल टूट गया रहन? ये जो चप्पल पाए रहे हो का, दिखाओ, दिखाओ, दिखाओ। ई के कया मुन्ना? हम का जानी के कया मुन्ना भाई, मारब एक कंटा। पहने का, पहले पहने का, पहने का। ये हमारे ना होए। पहन। सही से पहन लेना, जौन तमाचा अपन। एका रोक लेना, ई नान भरे का भाई, मार देवन का। सीआईडी का अफसर आऊ। अच्छे। हाँ। देख ले। एकरे चप्पल हो तो का ना? एकदम फिटिंग है। साले, इसका मतलब तोहिन मर्डर करे यहाँ। ये हमार चप्पलवा न होत, कहाँ से मर्डर करब हम? मर्डर तू ना करे, हाँ? तो के करे बा एका? हम का जानी के करे बा? ओका तू बतउबे, सीआईडी है कि हम? जो तलवार पाए थे उसको दिखाओ। ई के कया मुन्ना? ये तो हमरे घरा वाली तलवार है। हाँ, तो बस, अब सीधा चल, चल अब, चल तू। ए साहेब, एक ठी फोन मिलावे ताई मोबाइल ये दे दे अपन। साहेब के पास चड्डी खरीदे के पैसा ना है ना, मोबाइल कैसे चलाएंगे? अरे यार, ये का कहा था? मोबाइल यहाँ है मेरे पास। हाँ यार, सही सही मोबाइल लेना है ना। केकरे पास फोनो मिले क्या? रहा दे उनका जाने का। के आटे, उन्हों मिला रहन का तोरे साथी? ना है साहेब, वो तो हम बचावे के ताई पैसा वैसा दे के होइ जाए। पहले बताओ, के रहन तोरे साथे और मर्डर करे, बताओ। वो तो हमार दोस्त रहन, मर्डर ना करे रहन, वो एकर मतलब बचावे खातिर। हटाओ। चल सीधे तू अब चल, चल पुलिस थाना चल अब। साहेब छोड़ दे, कुछ लाई दे ले, छोड़ दे हमका साहेब। सीआईडी के देबे पैसा तू, आए? अरे साहब, छोड़ देते हैं। गब्बर बनब्या अपने आप का, आए? केहू के मर्डर कइ देब्या तू, आए? अरे, वो हमारे खिलाफ थाना में रिपोर्ट लिखावे गए रहे। हाँ, तू गब्बर बनब्या, डाकू बनोगे, आए? अबे, रोबाना ना, अबे तोहरो मर्डर कर दी। अब चला तू सीधा थाना, अगर ऊपर से ऑर्डर आइ गया ना, तो का फांसी होइ जाई। अरे, धोआ ना, चल। अरे साहब।